काली मेघा पानी दे, नाही त आपन नानी दे। बोला जा, बोला जा, बोला जा, बोला जा। सूखा पड़ा बाटे। देखा तो है खेते में चार चार हाथ के दर्रा फाट के बाटे। धान गेहूं कहाँ से हो? पानी बरसता ही ना आए ना, अकाल पड़ के बाटे। हमका लागत है अब कि एक एक दाना के मोहताज होई के होई, भूखे मर जाबे। हे भगवान, कहिया छप्पर फाड़ के बरसबा रे राम। जय राम भैया। जय राम भैया। का बहो, केस बहुत परेशानी में है? अरे देखत ना यहाँ, खेते में पूरा सूखा पड़ गया बाटे। हम तो सोची कौनो बवाल आइ गए। हाँ? अरे यार, कहाँ से बवाल आइ जाए, हम सब परेशान ही। कहाँ से भरी खेत, कहाँ से सींची, भगवानउ नाय बरसत हा। सूखा यस पड़ गए बाटे, मान परत हा कि 10 साल तक खेती न होए। अरे तो यार, जवन आज ओका भूसवा, जवन भूसा पड़ा बा, तो ओका बेच दे, उठहरवा के बुलाई दे, क्या है, ओका बेच के 400-600 रुपये आ जाए, एनहु से छुट्टी हो जाई। भूसा ढोवत ढोवत बार झर गए। अरे यार, जब से तोहरे चुटिया लाग, हमका लागत है बहिर बलाय हो गया है का? एकरे बलाय आ गया है। अरे बलाय उत्पन्न हो गया यार, क्योंकि केकरे हो? अरे यार, किस केकरे बलाय? हम सब परेशान है खेती से, हमार सब खेती नाश होत बाटे पानी बिना। यार, नदनी कहाँ से बहिर बलाय मने यहाँ आई गई। अरे रे, सूखा भाई, सूखा। सूखा, अकाल। अच्छा, अच्छा। अरे, तो ये कहा ना, का चिल्लात है? सूखा तो पड़ा ही बाटे, एकर जानत है, सब दुनिया परेशान बा घामे से। और ओकरे बाद ठीक है, बहनिये धरे झुरात बा। कौने खेते में लगाउब? न तो पानी आए, न तो कुछ आए, कौनो व्यवस्था ही ना है ना, कहाँ लगाउब? अरे, इतना दर्रा फाट गई बा, कहाँ लागे ई? अरे, देखात रहन तो खेते में। अरे तो यार, कहाँ कहत हन बर्रई फाट गई है, कहाँ बर्रई फाटत है? बर्रई फाटे वाली चीज है कि? पागल उगल कहाँ है? इनके, उनके घर में लगी हमका लागल। अरे बर्रई ना भैया, दर्रई, दर्रई। फाट बा। खेतवा में दर्रई। ओ, अच्छा। हाँ। खेतवा में दर्रा फटा बा। बहुत अकाल पड़ गया है, झूरा पड़ गया है। बहुत ज्यादा। अरे राम। तो ये ऐसी सोच कुछ है, कुछ उपाय कई जाए कि? कौन उपाय करबा? भगवानो बरस हो गया है का? अरे यार, पहिले देखा तो है, इतना बारिश होत रहन, मूसलाधार बारिश होत रहन, अब मूस ढनगाई देत रहन। मूस का कहत हन, कहो, मूस है तब? अरे मूसर, मूसर। अच्छा। मूसर, मूसर, दुआरे ढनगाए देत रहन, पानी बरसत रहा, निकाल लेत रहन, पानी बंद हो जात रहा। तब जब मूसे के ढनगाई देत रहन है, पानी बंद हो जात रहन है। अरे मूसे के ना है, मूसर, मूसर फूट जाए धनवा। ओ, अच्छा, मूसर। हाँ। तो तब पानी जमा ना देखा था, बरसत रहन, तो काहे के भगवान से बढ़ के ना आई है? चलता जवन पहिले कह जात रहन, काली मेघा पानी दे, नाई तो अपन नानी दे, आराम से भौरी भाड़ा लागे, आराम से काली मेघा पानी दे। अरे यार, खेलउआ तबे तो पानी अरे बरसे। पहले मनाए ले भगवान गिरे, खेते में जवन है कि पानी होए, और कुछ खेत हरियर आए, और तब जाए के काली मेघा खेला। अरे तो यार, भगवान कहाँ से गिरी है? भगवान हाथ गोड़ बरस गिरी है, तो उनके लागी गया है कि तुम एकदम वही बात कर, भगवान कहाँ गिरी है यार? हम तो कहा था, चला काली मेघा, जवन लड़किन गोदियाई के, हाँ। आराम से खिलवावा जाई। अब भैया में ना पानी छक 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 बरसे जाए, खेत पूरा ना बूड़ जाए, बताया। तुसे कहानी कवन आदमी। सही बूड़ जाए। अरे यार, पहिले पुरनिया लोग ऐसे करत रहे तो देखत ना रह बरसत रहा ना, और वहीं आराम से लिट्टी चौका हो जाए, और मुँह चल जाए गबर गबर, आराम सब चीज ठीक। बात तो सही कहा बा। हाँ, ये सही खेल जाए। पुराने में सब काली मेघा खेलत रहन दुआरे दुआरे। हाँ, हाँ। तो भगवान जवन है छकछकाए के बरसत रहे ना। हाँ। यार, ये बहिर बलाए मने सही कहत बा। हाँ, सही है। बहिर तो है। हाँ। लेकिन बात फते के कहे से। चला ठीक है, चल। फिर बटो। केका कटे के कहा दे? अरे, तू कटबे का हो? अबे ना यहाँ। अरे यार, काली मेघा, काली मेघा, चला खेला जाए। खेले का रे, खेले के। तो जाई बोलिए, खिलाई जाए क्या? बोलिए, हाँ, बोलिए। हाँ। लड़के मन का? हाँ, ठीक है, ठीक है, चला। चला, हमहू चलते ही। हाँ? हमहू चलते ही। चला। चला, आओ चली। अरे नहीं, नहीं, तुसे बैठा, हम लड़के के लइ आवत ही, तुसे बाल्टी बाल्टी से पानी फेंके जाए लड़किन के ऊपर। चला, ठीक है। बस। ठीक है। हाँ? ठीक है। ठीक है, जा फिर पूरे गाँव में पूरे लड़के बटोरा। हाँ। पूरे लड़के के बटोरा, हम जौन है बल्टी बटोरत ही। तू गाँव के लड़किया बटोरा, हम सब गाँव के बल्टी बटोरत ही। फिर वही बात करे, गाँव के लड़किया बटोरी, तू कहता कल्टी होत ही। अरे तो यार, सोच गया तो कल्टी मार लेबा, होइ गया। कल्टी ना होत ही। बल्टी, बल्टी, यार, पनिया भाई जा था। हाँ, तो यस कहा ना। हाँ। अरे जा, जा, जा। कल्टी होत है ना भाई, पता लग हमार। अरे जा, लड़किया बटोरा यार, गाँव में खामखा परेशान नहीं करा। जात है तू। जा। जय राम। जय राम। जय राम। इतना भगवान बरसत ना, इतना झूरा पाथर परत है, अब का बतावें, कौनो काम न धाम। चला जाई देखी कतौ मिले लवंडा वंडा, कही काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे, काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे। काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे, काली मेघा पानी दे। ई का करता है नदी गड़े, ई का करता है? क्या समय मन से दू नाम लेते है? काली मेघा, काली प्रसाद उनका नाम है, हमार मेघा देवी है। अरे, तो ई कवन नाम? तो मैं नानी के नाम का लेता है रे? हमार नानी का आई है बाटे? अरे, हम तो कहा भाई, काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी नाम ले रे। नदी गाड़ू बांध तो चमड़ी हम उधेड़ ले भाई। हमका देख के हमार नाम लेता ना, हमरे मनसेधू नाम लेता है। अरे, तोहार नाम ना लेत ही। हाँ। हम ई कहत ही कि झूरा काला पड़त बा कि नाई? हाँ, उ तो पड़ता ही बा। हम कहत ही काली मेघा पानी दे, नमो तहार ना लेत ही, काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे। मतलब जौन खेल जात ह, जात ही लड़किन गोलियावै। हाँ, ठीक है। जब काली मेघा खेलिहैं, तबे तो उनकर नानी अइहैं। पानी बरस। अरे तोका ना, मतलब नानी अइहैं तो पनिये तो आए। ठीक है। कहाँ जात है? घरे जाते। अब उल्टा नाम गिन लिए, बताते ही। अरे तब का कही, काली मेघा पानी दे। अरे फिर नाम ले। अरे ऐसे का करी तब? पानी दे, पानी दे बोलत जा बस। अरे तो जवन कहावत है ओका कही जाए कि। ठीक है। तब ये कहबै, काली मेघा पानी दे, नाही त अपन मौसी दे। जा तू भागा। काली मेघा पानी दे, नाही त अपन मौसी दे। जा भागा। जात ही तब ये लड़की, का किया था? लड़के बच्चे तोहरे हैं? अरे गौना में हैं? हाँ। तोहरे ना आई है ना? ये कहाँ जातू, खेते जातू का? हाँ। अरे तो पानी वानी लगे नहीं आवे तो का करी? जा तू, जा तू, पानी लेके आवे हम ना। अरे मतलब लड़कियन गोलियावै। ठीक है। काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे, नाही त अपन मौसी दे, काली मेघा पानी, काली मेघा, का नाम ले तब? जा। नाही त अपन मौसी दे, काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे। काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे। हमरे गाँव में बारिश ना होत बाटे, खेत बारी कुल झूरा पड़त बा, अकाल आइ बाटे। भैया, ई पुराना परंपरा धार्मिक है, काली मेघा पानी दे, नाही त अपन नानी दे। लोग एका खेलिए तो भगवान के दया होत बरसी है भैया, बस लाइक कर जा। No, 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 no.